हमसे ऐसी ना मतलब है, हमका पैसा आज के आज चाही, समझत है कि ना? ना ठीक होए ना। गए प्रधान से उधार लइके भेज दे। अब कहत ये जो ना हमहू भुलाई जा, अपनो पैसो भुलाई जा। की होबे करत ही धोखेबाज, दे दी ना तुहू का ठेंगा दिखा दी। ए, ले हमार शादी कार्ड। तोरे शादी कार्ड? तो आज हमसे बियाह हो? हमसे कोनो मतलब रखे ना, बता देत ही। काहे बिना? हम तोसे प्यार करी थे। प्यार और के सब भाड़ में, हम बियाह करब दूसरे से अब। अब कहत रहू हमसे बियाह करे क्या? तोसे करब, उहे मड़हिया में रहा बिना। अरे हम कैसे रहब, कैसे जियब? हमका ना पता कैसे रहबा, कैसे ना, हम बियाह कर दिया ना, महल आओ करे, ठीक है? ये मड़ही मड़ा ना तोरी खाना। अरे तो का करा, हमका कार्ड लाके देत क्या जानत हुआ? अरे ले ला, नेवता खा चला आया, ठीक है? आया जरूर, जात ही, बाय। No, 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 no. अब कार्ड खराब लागत है, आवे जाए में जौन आटे चार मनई देखत होइहे कि हे हो पेड़ लगाए हैं, देख रेख एक पैसा के ना बाटे। अपने बाबू कही, बाबू कुछ ना करते, खाली समय में पेड़वा जौन आटे बराबर कई दे, सजाए दे तनी के, पर उन्हों ना जौन आटे काम करे, दूसरे के घरे कह दे जाए जौन आटे बतलाए करे कह दे, पिचाल करे कह दे, तो हम तेज बाटेन। इस तो पता ना कि फोन करे लगी। उठाइए ना। खाली रात तो क्यों ना करिए, जब काम करे लगे सब करे। उठाइए ना। अरे, ई तो हमरे गर्लफ्रेंड वो फोन है। हेलो, हाँ बाबू। अरे कुछ ना है बाबू, तुही तनी जौन घर काम रहन उहे करत रहे। नाही नाही, तू मयार रहू, हमका लागत तबे हमरे हिचकिए आवत रही। देखा अबे हम आई के। हाँ, तबे तो पनियो पिए तबो ना आई गए। तो हमका लागत है हमरे जौन आटे बाबू मयान है। हाँ, हाँ, चला ठीक। का? 50,000 रुपये चाही? हमका लागत ही बिना मयानिन रहू तू। नाही, ओइसन मयान रहू हो। हम तो जानते है तू हमका जान से ज्यादा मयाबे करत हो। अरे नाही पगली, हमहू तोका जान से ज्यादा मयाई थी। बस इस तरह कबो सोचू ना कि हम तोरे बिना रह लेबे। पागल या, चाहे हमका भाग के बियाह करे के पड़े, हम तोसी करबे, पर तू ना बदलू तो। ना बदलबू, 50,000 रुपये दी। कवन कमवा है? अच्छा, बाद में बताऊबू। का बताई हम, पर हमरे लगे अबे इतनी रुपये के व्यवस्था तो ना है बा। चाहे जहाँ से कह दी। अरे, ऐसा कौन कमवा आ गया है, मऊ बताई दे, जानत रही। चला ठीक है भैया, कह देबे, ना बतावे का तो का गोर रहा तू। चला ठीक है, अब भाई देखा, चलते ही इधर उधर से हाथ मारी थी। अरे मतलब हाथ मारे के मतलब उधार मांगी, चोरी ना कहत ही। हाँ, चला ठीक है। नहीं, नहीं, ना, ना, गुस्सा ना बाटे, अगर तोसी गुस्सा आ जाब तो कहाँ जाब हम? तुहिन देखे हमार बाबू सोना बाटू। चला ठीक है, हाँ, हाँ, जल्दी कर दे व्यवस्था। पैसवा ना भुलाती है, वो सब भुलाई जाती है। एकदम I love you बोला, I love you to. चला ठीक है, रखत है, हम व्यवस्था कर भेजी तोरे लगा। बतावा ले, इतनी मुसीबत कम रही, जौन एक मुसीबत और फाट पड़ी। अब इनका कवन जरूरी काम पड़ गया 50,000 रुपया का, और वो कहा यहाँ भेजा, बहुत इमरजेंसी बा। अब हमरे लगे बहुत हो 10-15 हजार रुपया बाटे, और 30-35 हजार रुपया कहाँ से व्यवस्था करी? अगर न व्यवस्था करब तो भैया एक गर्लफ्रेंड से हाथ धोवे के पड़े। अगर व्यवस्था कर ले, बियाहो तक पहुँच जाब। चलते ही जो ना देखी तो इधर उधर व्यवस्था हो जाए तो आज संजय भेजू देब। धोखेबाज निकल गयो, तोहका हम नाही जानत रहे। तोरे पीछे हम का का ना किए। यहाँ तलक अपने भैया भौजी सबसे लड़के अलगा होइ गए, लेकिन तू तबो हमसे बियाह ना किहू। कहे रहू जानत हो, बियाह के पहले अलग होइ जात तो तोसे बियाह करब। हम कौन मुँह दिखाई अपने भैया भौजी को कि एक साथे रही, हमार बियाह कराए दे कतो। वो अपना हमका जानत हो कार्ड भेज दे यहाँ, हैं? कम से कम लाखों रुपये तोरे पीछे फूके। भैया नमस्ते। क्या भैया नेवता जाए के होता है तो यार मूड़े प हाथ धइ के रोवत है। हम तो नेवता मिल जाए ना तो आधे अखरे कह दे भैया तू आया दौड़त जाए तो अब बढ़िया तंदूरी पनीर खाई। अरे ओके बात ना है ना यार चोन्हर। तब कवन बात यार राजू? अच्छा अच्छा, हम जान गए, हमका लागत है पेट ओट झरत है का जौन आटे, तबे तो सोचत होबे हुआँ जा बढ़िया बढ़िया खाना मिले रहे, खाए के मिलबे न करे। जब मूड खराब रहा तो और मूड ना खराब करा, बताइ देता है। जब का बीतत क्या हमरे दिल पे, ओका हम जानता है, तू एकदम मजा लेता है। हम जानते हैं भैया, अगर नीक नीक जौन है नाश्ता रहा, जैसे चाउमीन, बर्गर, टिकिया, समोसा, अगर खाए के ना मिलत ना भैया, बहुत तकलीफ हो। अच्छा, ये ढेर हमका भाषण न सुनाओ, हमारा मूड आज डिस्टर्ब, यहाँ चला जा तू बस। भैया डिस्टर्ब होता है जौन, हम तोहरे लगे एक ठे काम से आ रहे हैं यार। केथा बिना आ रहे हैं? कहते भैया, बुरा न मानत कही, नहीं तो हमका कोनो जरूरत ही नहीं, मैं कहा। नहीं बतावा, अब सुन लेते तो है बतिया। यार भैया, हमका 50,000 रुपया उधार दे दे, बहुत जरूरी है, बहुत है। ये जान ले, आज देबे त बिहान देब। का करबे? अरे यार भैया, का बताई यार, बहुत जरूरी काम है, बतावे लायक न हो तो। अरे बताए दे तो वही हिसाब से फिर सोची, कुछ व्यवस्था बनवा दी तो है, इमरजेंसी हो तो। अब देखा भैया, तुहूँ बाटे वही लाइन में, वही लाइन में हमहू। अब जानता है, मांगे बाटे हमारे गर्लफ्रेंडवा, कही 50,000 रुपया दे दे हमका, और हमका बहुत जरूरी काम बा, पर काम का भाई ना बताई। हम कहे चला ठीक है, संझवा तक व्यवस्था करके तोहका दे देत ही, और कहीं एक हफ्ता में लौटाए दे। ई बिना हम रोवत है। आई केथा बिना, तू क्यों कर्जा दे का है का? कर्जा ना दे का है। हाँ। जौन हमार गर्लफ्रेंडो रही, का ओकरे पीछे हम कितना खर्चा के, कम से कम लाख 1.5 लाख रुपया खर्चा कर दे, पूरा भैयो भौजी से अपने हम झगड़ा कर लीन। हाँ, उ तो हम जानते हैं। आए, आवाज या देखा, शादी कार्ड भेज देबा। का हो, तहार गर्लफ्रेंडवा ये गद्दार निकल के धोखेबाज हो। और बतावा ले, ओका लइया जौन आटे बढ़िया श्री राम किया के रसमलाई खवाया, और जौन आटे मामा भांजे बस, चाट। बस, बस अब याद जिन दिलावा। ओकर सब याद करी ना जान एकदम दिल हमारे धकधका लागत है। अरे यार भैया, का बताई, तब तो ओका खूब लइया जात रहे नहरे संजय खिया रोल खवावे। अरे भैया, कहा थे ओका याद जिन दिलावा, नाम जिन ले भाई। चला और ठीक। तो और कहे जान तो हमारा इतना पैसा खाए पे हमारे लौटाए दे, जब हमसे बियाह ना करे क्या तो कहा दिया जितना पैसा तो खाए पे है, आए के हमरे बियाह में खाए ले हा, सब तू हो गए। बतावा हम कौन मुँह लग गया ओकरे बियाह में, जानता हूँ न्योता, ओकर बियाह होत रहे हमसे देख देख गए, हमारा हार्ट फेल हो गए। अरे यार भैया, बतिया सही कहा था यार भैया, फिर पैसों की व्यवस्था हो गई। पैसवा भैया ना, ना का बताई। चला ठीक है, तब का दुखड़ा रोवे लागे जब ना देख रहा। अरे भैया, तू ये चक्कर में जिन दे गर्लफ्रेंड के पैसा ना, तू रोबे एक दिन हमरे खान। पागल आ का? हमारे गर्लफ्रेंड कहे बा, जब तक जिएंगे साथ साथ जिएंगे, सातों वचन तुम्हारे लिए, सात फेरा लेंगे। हाँ, ठीक है भैया, हमारा कहा बा बताओ, कहे समझ झेल चुका है। हम तो कहते तोहार प्रधान खास आदमी है, जाओ नहीं मांग ले। अरे तो हम कहे जौन आटे प्रधान हर एक बड़े काम में उपयोग करी, तू सब छोट मोटे काम में काम आई जब। ना भैया, पर ना जानत रहे एकदम सारे कंगाल है, भिखारी, पैसा कौड़ी ना है। पैसा ना, ना जाता एक अधिया लाओ भैया, पी के आज गम भुलाओ, तो काट साथ फेंका। ए यार भैया, आवत ही यार, काहे डंडा करे हो भाई? अरे बात के यार कुछ यार होत कि नाय? जब कहे रहे पहुंचत ही तो हम पहुंच जाब। हाँ भाई, पैसा लिहे ही यार। प्रधान जी नमस्ते। नमस्ते नमस्ते, 1 मिनट रखो, हम पहुंच रहे हैं। कहते प्रधान जी, तुही ले लगा आए ही। बताओ काम बताओ, का काम है हो? कहूँ फार्म वारम पे साइन तो नहीं करावे क्या है? नहीं प्रधान जी, ये सब तो हम खुदे देख ले। अच्छा, साइन देख लेता, मतलब हमार फर्जी साइन करत था का? अरे नहीं प्रधान जी, हमारे कहे के मतलब जब साइनिया करावे के रहा तो आपके लगा ठेलम ठेल मचाए रही कि नहीं? हाँ, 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 बात सही कहा था। जल्दी बताओ ना, हम निकले यार, हमका टाइम कम है हमारे पास। अरे प्रधान जी सुन ले बतिया। क्या? हमका प्रधान जी 35,000 उधार दे दिए। 35,000? हाँ प्रधान जी, बहुत जरूरी काम है, ये जान ले। कहो। हाँ। मतलब इतनी मोटी रकम तू करब्या का? का बताई, जौन आटे हमरे माई जौन आटे दही खाए बिना जौन आटे रिसियान नहीं। अरे तो 35,000 के दही लायक खवउब्या अपने माई के? दही नहीं। हाँ। भैंस खरीदत है 35,000 के ना। अरे यार। खरीद ले जौन आटे। का बताई यार, पैसा लेके हम जात रहे कतो, समझत है कि नाहीं? अरे प्रधान जी, तोहरे कहाँ रुपये कमी है, दई जा दूसरे। अरे हाँ, दूसरे दिन दई दे भाई। हाँ, जान ले, चार करोड़ कॉलोनी नहीं सही। और एक चीज। हाँ प्रधान। पैसा भाई साहब टाइम से वापस होई चाहिए का, जान ले। ये जान ले, प्रधान जी, भैंस बच्चा करे, पड़वा बेचब तुरंत। का हो? हाँ प्रधान जी। ओका केतना पउब्या हो? अरे प्रधान जी, देखा, पाउब तो 50,000। अरे यार, लेरुआ 50,000 कहाँ से पउब्या यार? अरे प्रधान जी, लेरुआ के बात ना करते। अब देखा, हमार भैंस बच्चा करे, हाँ। पड़वा होए, हाँ। पड़वा होए के बाद जौन अटे ओका 5 साल में तैयार करब। हाँ। अब 5 साल में कितने के बिचाए, 50-60 हजार के, हाँ। तो 35,000 तुरंत वापस कर दी। मतलब 5 साल बाद तू पैसा देबे हमारे मुल्लावा? अरे प्रधान जी, चला ठीक है, 5 महीने में दे दे, वो 5 दिन में दे दे। हाँ, जल्दी जल्दी पैसा मा दे दे, बता दे, ठीक होए ना। ठीक है। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। No, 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 no. अरे चोन्हरवा, साले हमका देखत आदमी दूसरी में कइ लेता तू। अरे नहीं प्रधान जी, नमस्ते, हम तो देखबे ना भाई, हम इस स्वेटरवा में बिजी रहे ना। का रे, ई बता, तोका हम बोलवाए है, आए ना, हैं? पैसा लेके ससुर नाती प्रधान देखात हैं, आ तनिक काम पर जे तो ना देखा पड़बे तू। अरे प्रधान जी, दरअसल आई तो है दिना, हम जौन भैंसिया खरीद के लाई ना, वो भाग गए रही। अरे मतलब तुराई गिरई खुटवा से, पकड़े में प्रधान जी, ये जान ले दिन भे लगाई दी। अरे चाहे दिन भे लाग हो, चाहे दोपहर भे लाग हो, हमसे ऐसी मतलब ना, हमारा पैसा लाओ, लाओ। अरे प्रधान जी, तो हाँ दे देबे यार, बताओ, बताओ, ऐसा कि जैसे हम लोग भागिन जाते, भैंसी के बच्चवा करे देबे कि नहीं? ससुर के नाती 5 दिन कहे रहा है, हमका बच्चा और बच्ची के बात ना करे, बता देते। ये प्रधान जी, आपके बतिया मद्देनजर रखते हुए ना कोरावत भैंस ले आए, ये जान ले आज बिहान भाई बाबा। हमसे ऐसी ना मतलब है, हमका पैसा आज के आज चाहिए, समझता है कि ना, ना ठीक होए ना। अरे प्रधान जी, अब जान ले पेड़े के पैसा हमरे थोड़ी आज हिलाए दे, 35,000 ले आज दे दे तुरंत। अब व्यवस्था बनावे में समय लागत कि नहीं? अब आपे बताई दे, जैसे हम आपसे मांगे गए रहे, हाँ? अब पता ना कितना दिन से इकट्ठा करे रहो बे, तो लायक हमका दे दे। अच्छा। हाँ, अब वैसे हम का इकट्ठा करे दे, फिर लायक दे दे। चला ठीक है, चलते भैंसिया खोल लइ जाब ना यार। अरे नहीं प्रधान जी, भैंसिया खोल लइ जाबे, भैंसिया बहुत मरकही है, पता लागे सही सेट कइके मार दी, पता लागे का कुल खसक गए, चलबे 35,000 से ज्यादा कुल सेट करवा हम लागे। तो कौनो बात ना, ना, चार छह आदमी लिया आया लेते ही ना, तब तो लइके जा भैंसिया, ना तो हमारा पैसा लाओ। अरे प्रधान जी, तू जैसे छठिया जाते लड़के, वैसे तू छठिया जा। हम कहते प्रधान जी, पैसो तहा कतो जात ना, ना, ना हम जाते ही। तय दे, नहीं तो यह जान ले कि दो चार कॉलोनी पैसा नहीं ले है। का कहता? कॉलोनी में हम पैसा लेते, मारे मुँह लाल होइ जे, बता देता है तो का बा, तुरंत ही लाल करबे। तोरे पास 2 दिन का टाइम ही है, पैसा हमारा मिल जाए चाहिए बस, नहीं ठीक होए ना, बता देता है। चलो। चलो। आज एक हफ्ता ज्यादा होइ गया, लाओ अपने गर्लफ्रेंड और पैसवा मंगा दी। बतावा, प्रधान जौन अटे पैसा मांगिन, या दो चार आदमी के सामने टोक दे होते, इस तरह बेइज्जती के होते, तो हमारी का इज्जत रह जाता है। हेलो, हाँ बाबू, और भले यहाँ? का ते बाबू, जब से पैसवा लू तब तो फोनवा करब बंद कइ दू। अच्छा, मोबाइल खराब होइ गया। जौन पैसा दे रहे, उ बनवा लेती। अच्छा, उ पैसा दूसरे काम के ताई रहल। अरे, उ सुना, कहत ही, अगर पैसवा के व्यवस्था होइ गयो हो, तो हमार वापस कइ द्या, हम कल लौटावे काहे जैसी ले रहे। हाँ, फोनवा कैसे कट गया? नेटवर्क फुल रहा है। लावे के दा, फिर से ट्राई करी। हैं? फोनवा ना लागत, ये तो बताओ था, जिस नंबर पे आप फोन कर रहे हो, वो अभी स्विच ऑफ है। हैं? फिर ये बतावत है, खुला है मैसेज आया। हाँ बाबू, कैसे फोनवा कट गया? का? 50,000 रुपये न मिले और हम तोहरे लगे फोनो न करी? अरे भैया, ई तो लगाई दिहिस चूना अब हमरे। कहत यह जौन आटे, हमसे तोसे कोनो मतलबो ना बा, और 50,000 रुपये भुलाई जा। ई तो का हो गया रे, ये जान में का बताई अब हम। अरे राम रे, हम तो लुट गए, बर्बाद हो गए, प्रधान हरे का जवाब देबे राम। का भा भैया, किस रोवत है यार तू? मुन्ना भैया, का बताई यार, भैया बहुत गलत हो गया मेरे साथ है यार। का गलत हो गया? अरे यार, जौने से हम बतलात रहे, कहिस एक हफ्ता पहले फोन किस, कहिस हमका 50,000 रुपया भेज दे बाबू। अब बाबू कहते मान तो हम फूल के गजगज होइ गए, तुरंत गए प्रधान से उधार लइके भेज दे। अब कहत ये जो ना हमहू भुलाई जा, अपनो पैसो भुलाई जा। अब का करी यार? भाई, ये लड़की के ऊपर विश्वास ना करा करा। अरे तो हम थोड़ी जानत रहे यार, इस तरह दगाबाजी होइ जाए हमरे साथे। हम तो सोचत रहे, बतावा, इतना प्यार से बतलाती है यार, बियाह गवन होइ जाए, पर ना जानत रहे, बतावा, दिल पे चलाई छुरी है। लड़की होबे करत ही धोखेबाज, दे दी ना तुहू का ठेंगा दिखा दी। अरे तो इस तरह ना कहा यार, का बताई अब हम, भगवान, अब हमरे कुछ समझ में ना आवत है। का करबे, अब चला घरे बैठा आराम से, अब जौन आटे जौन होए, अब तो देखा जाए। अरे कवन मुँह लइके घरे जाई, बताओ तो। प्रधान कहा 2 दिन में हमार पैसा ना वापिस करबे, घरे आई जब, अगर घरे आई नहीं, घरे वाले हमसे पूछे लगिए पैसा का करे, तो का बताउबे, अरे राम। अब उ 50,000 गए यार, अब प्रधान तो अउबे करिहे, अब लड़की दे थोड़ी तो, कब तोहर फोनो ना लागत होए। अरे यार भैया, फोनवा स्विच ऑफ हो गया, कहिस आज के बाद फोन न करे, हमारा नंबर ब्लैक लिस्ट। हाँ। ओ भैया, का बताई अब यार, वो कहे बस जो ना थे, अगर दूसरे तीसरे नंबर से फोन करबे तो हम तोहरे ऊपर पुलिस कंप्लेन कर दी। कहो? हाँ, का बताई यार, लुट गए, बर्बाद हो गए भाई हम।